ई दखिनही चाउर वाउर धोए के फैलाए बा, जानो हमें लागत है फरा वरा बनवइहैं बा। हमसे तो कहत रही कि हम अबकी कुछ बनउबे न करब। आहि रे दादा, हमका लागत हइयो ना बा, माँ मना कहत है चुप्पे से या तो चौरा, ई तो दलियो बोरिया भर के धरे बा। अरे भगवान, इनके इतना उर्द भवा है कि बोरिया में दाल धराए हैं, भर के धरे हैं, लेकिन ये हमसे कहत रही, हमरे एक्को दलिये ना भय बा बड़की बहिनी। देखत ह भैया, तोहरे सब तो देखते है ना, चाउर धोए हैं, धोवत हैं, कुछ फैलाए हैं, कुछ इनके भगोना में परा बा। और यहरी देखत ह भैया, एक बोरिया इनके उर्दे के दाल तैयार, यह दरी दराई, चाहे ये रिकवच खाए, फरा खाए, बरा खाए, जवन इनके मन कहे भैया तवन खाए, लेकिन झूठावा तो न बोले। आहि रे दादा, गजब झुट्ठिन बा दखिनही। के आए हो, मने के आए हमरे चौर में झांकत आया है? हमका लागत है केहू झांकत आया, परछाई हमें देखात है। बतावा, हम चाउर धोए के फैलाए ही, दाल घामे निकाले ही, आज घाम नीक निकलत रहा, हम कहेन दाल आपन डाल दिए, कुछ झुराई जाए। अब बतावा जौना बड़की बहिनी, हमका तुहिन लागत है, का करे मुड़िया निहुराए हो? का हो दखिनहा, तू हुआ, तू तो कहत रहू हमरे जौना है चौरे ना है ना, हमरे दलिये ना है ना उर्दा, तू से पूछत रहन दिना फरवा बना, कहन कि जौना बहिनी तोरे घरा चकरिया है, तो कहू मेरे चकरिये ना है ना। अब बतावा, हमका बतउबो न भयू बहिनी, हम फरा खाए के मन कहत रहे, का बहिनी तोर दलिया ले ली, हमरे ना भया मोल मंगाए है, लेकिन बहिनी झूठा त न बोले होती, जा दखिनहा गजब यह तू। अच्छा तो बड़की जीजी, तो तू का हमरे ये चौरा और दलिया में झांकत यहाँ है? माने हम ना देन तो कौनो बात ही ना है ना। हमार ना मन का, हमार ना मन रहा, हमार जब मन मिले तो दीत हम। वही दिन ललका आए रही, ललका दे रहे ना। अब बतावा, जब हमरे भाई आया, अब हमारे एक बोरिया दाल बा, उहे में साल भर चला का, हमरे अरहर की दाल अब की भाना महंगाई देखत यहाँ तरक बा। और तेल वेल देखत यहाँ कितना महंगा है, 200 रुपया लीटर। हम कहाँ से जौन है मंगाऊ? कम से कम हमार दलिया है, उधर हम उहे चूरे खाई। और जब हम बटने बांट दिए बड़की बहिनी, तो हम कहो खावे के, कोई कहिए हम फरा बनोबो, कहिए हम फरा बनोबो बहिनी। तो बहिनी हमारे ऐसे पूरे टोलवा में ऐसे हमार दलिया बटी जात, पिछली साल ऐसे हमार दलिया बटी रही, जानियो, आ हमार गदहा खा बिना तरस गए। अब बताओ, हमका बनावे को तो केहू हमका एक पसर दाल नाही दिए। अरे का बा बड़की बहिनी, ए मोटका बहिनी, का बा बहिनी, काहे के तना लड़तिया हो? दखिनहा, काहे तना तू गुस्सान या? जैसे लागत है तोहार केहू कुछ लई लेहे है। आहि रे दादा, तो जवन बड़ी बड़ी आँखी काढ़े हो। बतावा, अरे मोरे माई, ऐसा आँखी काढ़े के चाही? माँ, हम तोहार जनी के सगरो बात ही हम सुनेन। बता दे, अगर मान ला बड़की बहिनी आई नहीं गई, चौरा दलिया देखिन लिही धोए के फैलाए रहू, तो बने खाए लिहू, ना दिहू केहू का। लेकिन इतनी बहस का करे करती है बड़की बहिनी? बता, अपने सब में इतना पटत है, अपने सब इतना कौनो भी काम करा जात है, साथे मिलजुल के रहा जात है बहिनी, तू तो यस आँखी ना काढ़ा हो दखिनहा, ई तो हमरे देखे डरी लागत है। सही कहत यह ललका, बस हम इनके देखते रहन बहिनी, वह रजवा आए रहन ना, इनसे एक पसर दाल मांगे, दलिया हमें ना देंगे, दहरवे हमारे रटत रहे। अम्मा जाना है बनाई दिया, फरा खाए के मन कहता है, फरा खाए के मन कहता है, बरो कहिए से खवासा रहे, मने पना वना बनवे के ताई। लेकिन हम सोचेन कि जाई जौना है, इनके दखिनहा के भया है, अब की उर्दा इनके नीक रहा। हम कहन जाई जौना है, अगर दरे वरे हुए, दलिया बने हुए तो मांग लाई आपन। एक दुई अंजुरी ले ली बहिनी, आपन भी आई वही के वहीं तंची जौन है चना वना दाल मिले उले के बहिनी बनई ली। और जब बहिनी मेरे मोलवा आवत तो इनका हम दे दी का बहिनी, इनके ले ली। लेकिन देखत यह बहिनी, ये चुप्पे से जौन है अपने डुड़हुई के फैलाए हैं और दाल इनके देखत यह दर के बोरिया भर के धरी है डुड़हुई के, हमका लागत ही आजे बिहान में दरायो बाटी। लेकिन का बहिनी केहू ले लेते, अरे तहा मन मिलत बहिनी दे दे तू, ना दे तू, ना दे तू। लेकिन बहिनी का बाय, और जानती है का, इनसे लड़त ही ना है, जानी हो ललका, लेकिन ये बस अखिया काढ़ के खड़ी नहीं है, एकरे मारा दौरी ना, कहूँ यस न हुए मोटका बहिनी हमार चौरा लखत नहीं है, निहुर के तो जौन है, ओका कहूँ चोरा न ले। बताओ बहिनी, एक मुठा हमरे चौरे से जौन है का हमार घर भर जाए बहिनी, चोरी के धन बहिनी कई दिन खावे। अरे बड़की जीजी, हम इतना गुस्सा तो नाही है, तू निहुरी रहू ना, ऐसे नीली नीली धतिया हमका देखान तो हम जानी कि पछू टोला ना जनी आवत ही बहिनी अलबैता जौन है ना, ऐसे झांका ताकी करत ही, जैसे उनका मुहारे केहू देखाए, बस झट से जौन है, या चरुम लेके बहिनी और खसक लियत ही। जानू बहिनी, मनहन बीचे बड़की बहिनी, वो केराव फैलाए रहे ना, केराव हमार आई जौन है, कम से कम 2 किलो ले केराव हमार चोराए के लेके ऐसे चली गई ही। और जबकि हम जौन है फैलाए रहे, ओका निसारे रहे, मेरे बिया बिसार के रही ही खेते में, हमका ओका बोवे के रहा मटर जानी, लेकिन हमार केराव ऐसे चोराए के लेके चली गई, आँख तो हमार निकल आई। तो हम उहे जानन कि अलबैता हुए। और बड़की बहिनी, हम तुम्हें थोड़ा गुस्सा आई थी, अपने सब में इतना बहिनी मिल बांट के रहा जात है, काहे के बहिनी गुस्सा करबा तहा? और जब तू दलिया मांगे आई रहू ना, त हमार उर्दा दरावा ना रहा। अब आई हमरे जौन है मंगरू के पापा जौन है गए हैं और दराए के लेके आए हैं, तो ई दलिया हमारी भय है, तैयार भय बा। अगर तुमका बनवे के हुए तो अपन लेहे जाए का पसर दुई पसर जौन तहा मन का है। और का जौन है बड़की बहिनी, इतना हम उनाए है कि जौन है का तो अपने सम्मा दुई पसर दाल ना देवे, अपने सम्मा ना देवे तो केका देवे बड़की बहिनी? गजब यहाँ तू गजब कहू बहिनी। चला बड़की बहिनी, कोनो बात ही ना है ना, बाटू तो कहत यहाँ ना होतू तो के कहता है। चला दखिनहा, जब तू मान गया है तो कौनो बात ही नाहीं ना, फिर तो चला जौन है यही बात पे फिर लगे हाथ हमहू दइ दिया। जब दलिया तोहार दराइ के आइन गे बा तो हमहू के दइ दिया एक पसर, अब बड़की बहिनी के दइ दिया, यहू लइ जा। बहिनी तुहू चला, तू तो धोए फैलाए आ, चली बहिनी दलिया भे दी, काल अपने तीनों जनी घरे फरा बने, जानियो। तो फिर चला मिलजुल के फरा बनवा जाए और खावा जाए बहिनी। और जौन है लड़ाई झगड़ा बहस ना करे चाहिए, अपने सब तो एक दूसरे के दियबे करी थी हो, लेकिन जौन और कुछ रहत ही ना गाँव के, एक एक जनी बहिनी चिरकुटिन रहत ही, आवत ही माँगे, माँग के तो खा ही लेनी है, उनके माँगे के सहूर रहे, माँगे के ढाँढ़स बहुत बढ़िया से रहत बहिनी, उनके दिए वाला काम ना रहत, माँग के तो लइ जइहें तो याद रहे, और जो दिए के होए ना तो कहिया अरे हम कई बे लइ गए रहन, कहिया हम लइ गए रहन बहिनी, हमरे तो कौनो सुधीन ना है, सब भुला भुलाई जाती बहिनी, केहू देती होती ना है, यही से बहिनी सही कहत या हो। दखिनहा, मन नाय कहत केहू के दिए के, बात तो तहार सही है। ठीक है ललका, काहे न देबे हो, तो चला जौन है, यह बोरियो में जानत या तोरे पछुए बोरिवा धरी बा दलिया भर के, काव दी बहिनी, अपने हाथे लइ लिया, तुहू लइ लिया, बड़की बहिनी लइ लिया, और चला जौन है सब जनी भिए हुए दिया, तो फिर बनवा ना जाए, तो फिर जौन है आराम से बैठ के घम घमे खावा जाए जानी। चला बहिनी फिर लइ चला। हाँ तो भैया बहिनी, हमारी वीडियो कैसन लाग हो आज के फरा बनावे वाली रेसिपी? अगर तोह सबका पसंद आवा होए भैया बहिनी आज के वीडियो, तो फिर लाइक, शेयर और कमेंट जरूर कर दिया जाए, और कमेंट में बतावत जाए लिख के कि जौन है वीडियो कैसे कैसे लागत है आप सबका। तो चला फिर विदा लेत ही, और फिर हम कल मिलब यही समय में एक नई वीडियो के साथ में। तब तक के लिए भैया जी राम राम। तो भैया ललको विदा लेती हैं आप सबसे। तो भैया नमस्कार, मिलब अगले वीडियो में, बाय बाय। भैया दखिनहा के नमस्ते सुन लिया जा। तो ठीक है, चलत हई फरा बनवे, तोहरे सब आवत जाए फरा हमार खाए। तो नमस्ते।